बतावा। हाँ। तोरे बुढ़ऊ की उम्र कितना है? हमरे बुढ़ऊ पूछत है बाबा? हाँ, हाँ। अबे वो तो पैदा ही नाहीं भा हैं। एके मतलब तुसे दुनो जने पढ़े लिखे एकदम भट्ट गवार ही हो। हाँ, हाँ, नहीं। अब की के परब भौजी केकरा संगे करबू, सैया अरब गइले ना, ओ कि सैया अरब गइले ना, कि सेज पर केकरा संगे लड़बू, सैया अरब गइले ना, कि सेज पर केकरा संगे लड़बू, सैया अरब गइले ना। घर दुआर आइए। अब भोजपुरी गाना ना गाओ, चलते ही भक्ति गाना गावे, नहीं तो भाई जे देखे सुने कही सरवा बाबा ढोंगी हैं ढोंगी। अब एक काम करी, इतने ही घरे चली कि जान कुछ भोजन पानी की व्यवस्था होइ जाए। आज भोजन वोजन कहीं ना आई है। अब चलत ही कि जान कुछ मिलिन जाए भोजन पानी, चलत ही। न्यारी के करनवा भरत जी बानी गइला जोगिया हो, बानी गइला जोगिया हो, राजपाट दिहिले सब बिसारन हो राम। न्यारी के करनवा भरत जी बानी गइला जोगिया हो, बानी गइला जोगिया हो, राजपाट दिहिले सब बिसारन हो राम। राजपाट दिहिले सब बिसारन हो राम। के यार, बड़ा मस्त भजन गावत है। जाई देखी तो। राजपाट दिहिले सब बिसारन हो राम। माटी के ई बनल शरीरिया, माटी में मिल जाई ए भाई हो। ई हमार मेहररुआ बाबा केतना ध्यान से काहे देखत बाटे? कतौ बाबा के पटावे त नाहीं चाहत बा। लई भगवास इतना यह बाबा के। अरे बाप रे, रह जा बाबू के बताई ते। देखता बाबू, देखता अपने पतोहिए खान, साधु दुआरे आए बाटेन, उनका सीधा पानी देख छुट्टी नाहीं लेके, इतना ध्यान से लखत हइन उनका, ऐसे लागत बाटे जैसे उनका लील ले। अरे बेटवा, का तू झूठे शंका करता है? देखत हा बाबा उतना निक भजन गावत हा, उहे उ सुनत बाटे, और उनके साथ ओका तो भाग नहीं जाए। हाँ, तू खड़ो की सुनो आराम से। ठीक है। हाँ, सुनो। केहू कुछ लेके नहीं जाई, केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। किस बच्ची, बहुत ध्यान से लखत है। कुछ नहीं बाबा, कुछ नहीं। आप जौन भजनिया गावत है ना, वो सुन के हमका बहुत अच्छा लाग। अच्छा गावत है बिटिया, उ बात ठीक है, लेकिन आज हम भोजन कइके नाहीं आए ही। अगर कुछ भोजन वोजन मिल जात, ज्यादा ठीक रहा। अच्छा, ई बात है बाबा। हाँ। तब तो आप भोजन के तनिको चिंता मत करें, काहे से कि हमरे दुआरे आई हैं ना। हाँ। हम आपके अबहीं तुरंते भोजन बना के ले आवत ही कराउब, और तब तक आप बैठ के हियहीं भजन कीर्तन आपन करत रहें, हाँ? नहीं, नहीं, ठीक है। हम जाते हैं। ठीक है बिटिया, थोड़ा जल्दी आओ ना। ठीक है बाबा, बैठे आप। हाँ। देखत हा बाबू, देखत हा, पता नाहीं कहाँ से पाखंडी दुआरे पहुँचे बाटेन। उनका सीधा पानी देख भगावे के चाही, नाहीं तो ओ गई यही उनकरे खातिर खाना बनवे। देखत हा। शांत रहा बेटवा, शांत रहा। हम यहीं बिदु कतौ जात नाहीं ही। अबे अपने आप ही कैसे कैसे चलनी सब फरियाई जाए। हाँ, सही कहत हा बाबू। हाँ, हाँ, बस सुना बस ऐसे। हाँ। अरे मटिया में एक दिन सब छिनार होई। रुक, रुक जा बेटा, रुक जा, रुक जा। अरे मटिया में एक दिन सबके सिंगार होई, जब पिंजड़ा से पंछी फरार होई, जब पिंजड़ा से पंछी फरार होई। यार, अबे तक बिटिया भोजन लेके नाहीं आई। हियाँ हमार गावत गावत मुँह सुखाई गवा बाटे। लागत बा भाई भोजन चुरवत ही। चला अब गाँव गाँव में ऐसे राम राम नाम जपत ही। बाबा। हाँ बच्ची। ले हाथ धोए के बैठे, भोजन तैयार है, हम लेके आवत ही। बिटिया थोड़ा जल्दी ले आओ ना। ठीक है। ले बाबा, भोजन ग्रहण कर ले। हाँ बिटिया। कहो बिटिया, ई भोजनवा ताजा है कि बासी? अरे बाबा, अब आपके का बताई, ई भोजन ना एकदम बासी है। देखत हा बाबू, देखत है, जरते भोजन लइया के देहे बाटे और ई पाखंडी पूछत है ताजा है कि बासी है भोजनवा। कहत बाटे ई हरामजादी, ई एकदम बासी है। बतावा, अब हमार मूड बहुत ज्यादा खराब होत बाटे, मारे के मन कहत है, का करी बतावा? सबर कर बेटवा, सबर कर, हैं? अबे आगे देखा और का का होत है। हाँ, हाँ। कहो बिटिया, ई बतावा तू, तहार उमर कितनी है? बाबा, हमार उमर ना 15 साल है। देखत हा बाबू, देखत हा का कहत हिन? अब हमार बहुत ज्यादा तेज मूड खराब होत है, गुस्सा ही लागत है हमरे, बर्दाश्त नाहीं होत है बाबू। अबे जाब इनका लागम मारे। बतावा, ए अबे 15 साल कहिन, आ? नान के लड़के लागे ही ने? नहीं। अहिन 25 साल के बतावत हिन, 15 साल कहिन। अरे सुना बेटवा, पहले ओका बतिये पूरा करे देबा। हाँ, कइ ले बतिये पूरा। हाँ। कहो बिटिया, ई बतावा, तोहरे मनसेधू के उमर कितना है? हमरे मनसेधू के उमर बाबा? हाँ, हाँ। हमरे मनसेधू के उमर 10 साल है। देखत हा बाबू, देखत हैं, फिर गलत बोलिस ही, फिर गलत बोलिस। हमार 27 साल उमर है, बतावत है 10 साल कही हम, हम ऐसी छोट ही, हाँ? हमका नहीं। पकड़ ले, नहीं तो हम इनका मार देब। अरे नहीं, रहाई दे। अरे नहीं, छोड़ा, हम इनका मार देब। अरे रहाई दे। नहीं, छोड़ा, हम जाते हैं इनका मारे। अरे ससुर, हमार बतिये सुनबे। हाँ। पहले ओका पूरी बतिये करे देबे। हाँ, हाँ। हाँ। ठीक है, कइ ले पूरी बात। कहो बिटिया। हाँ बाबा। तोहरे सास के उमर कितना है? हमरे सास के उमर? हाँ, हाँ। हमरे सास के उमर 5 साल है। बाबू। हाँ बेटवा। माई 5 साल कहिन? नहीं तो। तब कैसे कहत बाटे माई 5 साल कहिन? हमरे आगे पैदा भइहिन? नहीं बेटवा, वो तोरे आगे नहीं पैदा भइहिन। तब का? तू उनकरे आगे पैदा भा। तब का ही कहत बा, हाँ? अरे बेटवा रुक जा, अब की बार देखा के का कहत हा। हमार बहुत ज्यादा मूड खराब होत बाटे, अब की जाब तनका लपुड़ियाऊ। हाँ ठीक है। बाबा और कुछ लाई? हाँ? और कुछ लाई? नहीं बिटिया, और कुछ ना चाहे, लेकिन तू ही बतावा। हाँ। तोरे बुढ़ऊ के उमर कितना है? हमरे बुढ़ऊ पूछत है बाबा? हाँ, हाँ। अबे वो तो पैदा ही नहीं भा है। का लगत है रे? तू पैदा ही नहीं भा है? ए, काऊ है? हाँ? हाँ? वह कहत तो बाटी। ए, ई भैया हम पैदा नहीं भई। रह जा, तनका बताई था। हाँ? हाँ। ए, एक काम कर। हाँ। अच्छा, जा। रुका, बताई थे इनका। करे त हियाँ आओ पहले। अच्छा, त ई बताओ, काहे झूठ बोले, हाँ? पहले रुको, बाबा। ए, सुन पहले, बाबा गएन तेल ले, ते पहले ई बताओ, काहे झूठ बोले हैं? बाबा के बुलाओ, नहीं समझाई। नाही, बाबा उबा ना बताई, तै बताओ, काहे झूठ बोले हैं? अरे, का हम तोसी झूठ बोले? कौन बात हम छिपाए तोसी? बतावा, काहे तू हमका मारता है? बाबा खाना खाए नहीं दिया, वो चला गए बेचारू। अरे मोरे माई, फिर बाबा, हाँ, फिर बाबा, फिर बाबा। रुक, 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 रुक। ससुर काहे मारे जाता है? पहले ओसी बतकीत पूछ लेबा, काहे भी तू ऐसे कहे सा? का बाबू, का हम कह देहे, काहे हमका मारत हा, तुसे ऐसे काहे कहत हत गया? सुन पहले, अच्छा त ई बताओ, जब जरतई खाना एकदम बनाए के लई जाए के ओकर ढोंगिये सारी के देहे है, तब का उ पूछे सा, कहा, "अरे का कहते नी ताजा है कि बासी?" तब का कहते, "ई बासी है एकदम।" अच्छा, यही बात है? हाँ, यही बात है। यही भी तो तू हमका मारता है? हाँ। यही बात की टेंशन है तोका दुनो जने के? हाँ। एके मतलब तुसे दुनो जने पढ़े लिखे एकदम भट्ट गवार ही। हाँ, हाँ, नहीं, नहीं। नहीं है, हाँ, है यही। नहीं, नहीं। का नाही, नाही करत हत गया? तुसे भट्ट गवार है यही है। काहे से कि जौन बाबा आए रहन ना, वो कौनो ढोंगी बाबा ना आए रहन है, वो साधु सन्यासी रहन है, हमसे ज्ञान की बात पूछत रहन है, जौन तुसे ना समझ पाया, और हम समझे गए, बताए गए। अच्छा, तै समझे है? हाँ। चल ठीक है, तै हमका समझाओ, काहे खातिर तै ताजा खाना के बासी बताए है? तला सुना। हाँ। जौन तुसे रोज खनवा हुरत है ना, हाँ। ना तोहरे कमाई के है, हाँ। ना तोहरे बबुए कमाई के है। तब केकरे कमाई के है? उ तोहरे आजा पुरखा कमाई के है, काहे से कि ओसे बनाए के चला गा है, आ तुसे बैठ के हुरत है। अच्छा, लेकिन कुछ समझे ना आई हम। अरे, ई है कि तू कमाए के बनौते, तब उ ताजा रहत है। हाँ। अगर तोहरे बाबू कमाए के बनौते, हाँ। उ बासी रहत है। हाँ, हाँ। लेकिन तोहरे आजा पुरखा बनाए के रखे हैं ना, हाँ। तब उ एकदम बासी ना भा। अरे हाँ, हमरे बाबू एकदम झंड हैं। तू काहे बे? हाँ? तू काऊ बनाए ने हा? ससुर नहीं के, हम नहीं कमाई के बनाए, तुहिन कहाँ कमाई के बनाए लेता है? ई घरे बैठे रहता, 1 रुपया नहीं कमाता। अबे हम जवान ही बाबू हो, थोड़ बहुत कमाए के ना बनाए लेब। थोड़ बहुत कमाए से कुछ ना होए। एका हमरे बाबू बनाए रहे ना, और एमें हमार बीत बिताई गई। सब बात छोड़ा, त ई बताओ, उ जौन ताजा बासी वाला बात रहा, चला ठीक है, उ हमरे समझ में आई गई। हाँ। अच्छा, त ई बताओ, तै 15 साल के है? हाँ, तै 15 साल के है? नाही, हम 15 साल के ना ही। हाँ, तब काहे ओसी ढोंगिया से बताए तै 15 साल की उम्र आपन? एक बात पहले सुन ले। हाँ, बताओ। वो ढोंगी बाबा ना रहेन है। हाँ। वो साधु सन्यासी रहेन, तोका बतावत ही ने। हाँ, बताओ। उनसे हम एथा बिदा बताए हैं अपन 15 साल उम्र। हाँ। काहे से कि हमका कंठी लेहे 15 साल होइ गयो। अच्छा। बाबा के हिसाबे हमार 15 साल उम्र मान जाए। अच्छा, चल ठीक है, हमार तई उम्र काहे 10 साल बताए? हाँ, हम तोसे छोट ही। नाही, तू हमसे छोट नाही है। हाँ। हम जब तोहरे खिया आए हैं, हाँ। हमरे आए के बदवई 5 साल बाद, हाँ। तू त कंठिए लेहा, हाँ? अच्छा, हाँ, एकरे मतलब हम 10 ही साल का ही। हाँ। अच्छा, तब तो जब हम कंठिए लेहे हैं, त हमरे 5 ही साल बाद हमरे माऊ कंठिए लिहिन है। हाँ, हाँ। हाँ, तो उनकर उम्र 5 ही साल मानी जाए ना? हाँ। तो हमरे एक बात ना समझ में आवत बाटे, हमरे बाबू कैसे पैदा ही नाहीं भएन? जब हमरे सामने खड़ा बाटेन, ए पैदा ही नाहीं भए हैं? हाँ? अरे तोहका बूझ गया मैं। जब तू इतना सब कुछ समझ लेहा है, तब तोहका इहो समझे के चाही ना। अबे तोहरे बाबू कंठी नाहीं लेहे हैं, एके मतलब अबे वो पैदा नाहीं भए हैं। बाबू, हाँ? अबे तू पैदा ही नाहीं भया हा। हाँ? एक काम करा, हाँ? आज तू कंठी ले ले, पैदा हो जा, ओकरे बाद तोहार निकासन धूमधाम से कर दे। ससुर नहीं के, भगत भक्तिन होई के हमार मजा लेता है, हाँ? हम तोका पैदा करे, अब तू हमें पैदा करता है? अरे नाही, नाही बाबू, लई लेता ज्यादा सही रहत, ज्ञान के बात एकदम मालूम हो जाते तोहरे। ससुर नहीं के, तुहन कंठी लेके कहाँ बहुत बड़ा ज्ञानी हो गया है? आज मेहरारू के पीटी त लागे है, मेहरारू तोका भट्ट गंवार कह दे, आ तोहर का इज्जत रह गया? अरे बाबू, तुहूँ त कहे सा। हम कहे सा? हाँ। अच्छा, एक काम करा। हाँ। चला अब अपन अपन काम करा, चला। ठीक है। हाँ, चला। जा अपन काम करा। हाँ, चला।